चला भैया, आवा चली। No, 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 no. मजा देखाओ, कैसे होत है बिना मेहरारू के, जब कोई के खइहे। अब 3 बजउ वाला है, ना बतावा, सब चला जइहैं, हम पिछड़ी रहबै। का करी, उ जुरिया जात घर गृहस्थी से, काम ना खतम होत, मेकअप कब करे? जुरिया जात है, दिमाग एकदम खराब रहा हमार घरे से। कतो क्रीम छूटी रहे, कतो लिपस्टिक छूटी रहे, लइहे हइये ना, लागे। कतो जाए होए, देखो कुछ रहबे ना करता है। ए मन से हमार एकदम जुरिया गया, एकदम दिमाग खराब कर दिया। सेंट उंट कुछ हइये ना है, का लगाई? मने कहा कतो जाए होए लगा नहीं होता, हकारी सेंट उंट लगाए या बढ़िया से, आराम से, और सब चीज लगाए या। इनका लावे कहा कहिए ला दे भाई, आज नहीं कब ला दे हैं। चली देखी तैयार भइन कि ना, दिमाग एकदम खराब कर रही है। लड़कियों तैयार कर दी, अपनो तैयार हो गए। अबे उनका देखत पड़े का जानी कहाँ है। अभी देखी तो बताई इनका। का जानी कहाँ चला गए, देखातो ना ना, बहरो ना देखात हाँ, बरामदो ना ना। का जानी कहाँ चला गए, कहे तैयार है, और हमका कहेन तू तैयार है, सबसे ज्यादा तू इनका समय लागत है। अब हम तैयार हो गए, उनका अतै पता ना है, का जानी कहाँ चला गए, गुस्से लागत बा हमरे। देखी ना बाटे। यह देखा इनका, ये भुसुर के तू का करता है? का करत ही, देखत जा, लड़ी बनावत ही, जोड़त ही। लड़ी बनवत हाँ, जो ना, हमका कहे तैयार हो, तोका 56 घंटा लागत है। तैयार होके बैठे ही, लखत ही, का जानी कहाँ बाटे, ना बरामदा वहाँ, ना दुआरे यहाँ, ना मोहारे यहाँ। हियाँ आई तो कोनो जिनवा घुसुर के बैठा, आ जाइए, देखियो ना पाई। अरे, स्टूल मेज ना है ना, तो ऊंच खाल जगह ना है रे, बेका बनवाई पारे। का बा, तू कचर कचर करे, यहाँ तैयार होई मार के लागत बाग जात यहाँ कतौ अंतर। कचर कचर, अबे हम कचर कचर करत ही। पका के मारे दिमाग आदत खराब ही है तहार। जब कतो जाए खोए तब तहार यह ड्रामा रहत है। कहाँ तू देखे ही। कहाँ करी, कहाँ जात यहाँ तू, कौन कितना बड़े तैयार यहाँ? तोका पता नहीं ना, आज हमरे बुआ खिए न्योता बाटे। ये तोहरे न्योता से हम एकदम बाज हुआ है, यही रोज न्योता, रोज नैहर, का जनी कितनी। हम तो उसी बाज हुआ यही। जीव बिया दे है एकदम से। हम कतो न जा। एक बात ये देखत गया, हमारे उसे सब निपुरी उपुरी या तो रिटायर गया, यहाँ का कैसे मुंह सूट काट दे, को जलत उलत नाहीं बा। भले तहार निपुर जाए, जब तू हमार कहा करबे न करबे तो निपुरे ऐसे तहार है ये। आ तो ओकर बस पूड़ी है, पूड़ी कचौड़ी, खीर पनीर, ये तो है, मोहे लाग गया, घरे के दाना नीके नहीं लागत है। घरे के दाना के बात ना होत, न्योता न्योता होत है। कतो न जाए, जब काम हमारे अटकी रहत, हम ना जाए, तोहरी ना जाए कि साले के यहाँ घरे, चाहे एक लोटा पानी न रहे, पियासा पड़ा रहा, चली जा नैहरे। हम ना जानी, हमका न्योता जाए का है तो जाए का है। हमरे नैहरे के सब पहुँचा हुई है, हम ही ना पहुँची ही बस। बतावा, जो ना 2:30 बज गया, अब 2:30 बजे निकलबा तो हम 5 बजे पहुँचा, 2.5-3 घंटा जातो तो लागत है, नहीं दूर के रास्ता। ये तो कहा भाई लेट होता है, जिन जा, छोड़ हटावा। नहीं जाब तो। हम ना जाब, जा। ऐसे ना जाबे। ना जाब। का कहूँ जबरदस्ती है का? जबरदस्ती है, तू घरे में बाटा तो का ना कहबा, दूसरे कहबे का? हम ना जाब, सीधी सी बात ये है, हमारे पास इतना समय ना है, अब लेट होता है, हमको पहले बनवा दे, समझू कि नहीं? तोहरी किस्मत से दू हम ना देखे कतौ, एका जान लिया। हाँ, जिस तरह तू हो गया है नालायक ना, इस तरह क्यों ना है ना? सब दुनिया अपने मेहरारू कहा करत है, लेकिन तू ना करत है। हमारा कहा है तो, अब हम तो कहा ना करब, जा। चाहे कर, चाहे नहीं कर, चाहे लायक हो, चाहे नालायक, हाँ। समझू कि नहीं? हम लायक नालायक, हम रोटी ना बनाई खवाऊ। काहे ना बनाई क्यों? ना खियाऊ भाई, जब तो जा, जा, हम का चली जा, हम अपन बनाई खा। हाँ, जा खाइए। तू कौने चक्कर में है? का दे, यहाँ खेती बाड़ी काम सब पड़ा है, रोज रोज नहीं होता है, ये कहा जनी कितना दिन का हो गया है। तैयार हो के बैठे, कपड़ा लत्ता पहन के जान था। अबे इनका जो ना, अबे तैयार ना बा, इनका लड़ी निपोरा ना बनत बा। तुम्हारे जगह तोका जाएगा, तब चली जा। हमार चक्कर छोड़, हम जाबो अब ना। जाबो ना जब तोका। तू अब हमार चक्कर छोड़ दे। हाँ, जा, चली जा, हम का जा। तोरे इसमें कभी बहुत देखी। हम तोरे इसमें डाल बहुत देखी, जा। चला ठीक है, जा। जब कोई कोई खावे तब पता चले तोका। चूल्हा बर्तन करे के पड़े, चौका चूल्हा। अब चाहे खाब, चाहे उपवास रह, तो मतलब ना है। ठीक है, तो 4 दिन बाद पता चल जाए तहार। हम तो नहीं तो ना जाए कर। हट जाओ मेरे सामने, मेरे से लगे, भाग ले बस। ना जाबे ना? हाँ, ना जा। ना जाबे? ना जाता। आखिरी बार कहा थी। हाँ। लिया चले खुद इज्जत से कायदे से लिया चले। ना, आज हम ना लिया जाए, हम जाने हमारे समझ ना आने। कौनो चीज खरीदे कहा, कपड़ा ओढ़ना खरीदे कहा, सिंगार खरीदे कहा, तब ड्रामा करिए, तब इनके पैसा जरी के रहे। और जान था, लिया जाए कहा, हमरे नैहरे, हमरे बहिनिया उरे, हमरे फुफुआ उरे, कुछ पड़ जाए ना, तो इनका भौंका ऐसे मुँह निकल जाए, ये कौन है, वह कौन है, घुसुरा ये सीखे यहाँ। ज्यादा मुँह में जाओ कि ना मारा बे, झलक के मुँह ना भाई चपटा हो गए तो आप तो जान लो। चपटा हो जाए, चपटा कहीं दिखा, आ तू हाथ लगाए तो जानी है। अरे तोहरे जोनी कलकला दिया, मनई कुल भीड़ लगाए हुए हैं, अरे बगल ना तोका भाई, जा तोका भाई बंद करी मारे। तोरे हिम्मत पर हाथ लगाए जा। तो हम जानता है भाई, मारे लगा 10 मनई आए, हमारे छोड़ दिए। तू ही लाए है ये यार। तोका कचरवाउब अबकी अपने भाई से। तब अरे भाई, कैसी तैसी, जाके बताई दिया, अगर आज नहीं बोलवा जितना तू हमरे साथे करत रहे, आज दिन तक का हम बताए ना है ना अपने नैहरे, अब बताउब, कह देब ऐसे ऐसे करत है, ना कुछ दे, ना कपड़ा, ना ओढ़ना, ना सिंगार, ना नून, ना तेल, बस उहे जौन रहा उहे बने खवावा, जौन रहा उहे बने खवावा। अब उहो ना बने खवाउब, तू हमार ना कहा करबा, हमहू तोहार ना कहा करब। नहीं तो अगर रोज लेके लिए हम टहराई घुमाई की, बताओ। हाँ। तब तो नहीं कही। हाँ, तू अपन रिश्तेदारी जात, हमरे रिश्तेदारी जाए बरे टहरावे घुमावे ला खाता है। हम अपन लड़किया बच्चा लेके चली जात। अपना सपना सब तैयार के रेडी यहाँ बस जान जाए के बाद। हमरे लड़किया के तबीयत खराब है, और जहाँ तो दवाई दरमास ना लगते रहा जाए, हम अपने नैहर बताउब, अपन लड़किया लिया के हम जाते ही अपने नैहर। अब लौट के आउब ना, अब तू पउबे खाबे। तू जा, हम पउब खा, बिना पउब खा ले जा। मेरा अब इच्छा करे। चला भैया, आवा चली। No, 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 no. मजा देखाओ, कैसे होत है बिना मेहरारू के, जब कोई के खइहे अपने हाथ से ना, तो खुदे आइती माई जिहे पता लागे। आहा भैया पिछवा। हाँ, चला आओ, चली बेटवा, का करी। चला तू अगवा चला, हम तोका देखत रहब लाल। चला। जात ही। रखाया घरा पे, अपोया खाया। तोका पता चल जाई। अरे भैया, सब भर ले आए, एमा का तू? और का, जितना हमार गहना, गीठी, कपड़ा, लत्ता, हमार जितना सब चीज रहन है अपने गदेलन का, आपे सब भर ली नहीं। जब पउबे खाबे ना, तो तोका खुद को खुद पता चल जाए कि मेहरारू से कैसे होत है झगड़ा लड़ाई। जा, चले जा, लेकिन अब लौटे की ना हो जी, लौटो का ये बता दे रही। अबे तू लौटे चक्कर में है। हाँ। लौटा बना, अब वो चक्कर छोड़ दे तू। देखी तो कई दिन बीता तोरे नैहरी में, जा। हाँ, देखा जे बीता था कि ना आए। ले जा तू, हमका जरूरत ना है तोरे मेहरारू। तोहरे बस मन से अधिक ना जरूरत है, तोहरे मुँह ते दिया नहीं बराबर। जा तो है ये। जा। चला बेटवा, चला, चला तो ही देखा, इतना भार सामान उठा के लिए नहीं। भैया, हियाँ आओ तो। हियाँ आओ तो। गरु तो ना बेटवा? गरु है लाल? कौनो बात ना है बेटवा, तहार बाप नालायक निकर गया त का करी हम? चले त चलता ही भैया, देखा कैसे रास्ता परत है, हमरे त कुछ समझ में ना आवत है बेटवा, इतना सामान लाऊ ली नहीं, जानता है कैसे न होए, पहुँच जाओ कि ना तोहरे नानी खिया बेटवा। चला देखी थी के जान केउ बहुत केउ मिल जइहें दाता दार में, भैया बाबू कह देबे बैठा लेके। चला भैया चला, चला के जान केउ मिलिन जाए। ए? आज भौजी पेटी ओटी लेके कहाँ जात हा? नैहरे जात ही भैया। का भाज भैया झगड़ा करे है का? हाँ, तो भैया बड़ा नालायक निकर गया। हाँ जाने, हमरे बुआ खिया नेवता रहन, कहे लियाए चला, उही बरे मार किचाहिन करेन है, बहुत झगड़ा लड़ाई करेन है। और अब से हमसे उनसे मतलब ना ने, आपे लड़किया बच्चा लइके, आपे कपड़ा लत्ता सब लइके हम जात ही नैहरे, जानता है। हाँ। हे भैया, कौनो में चलत है, रच के दूरी पहुँचाए देते हैं, वही बस अड्डवा तक का रच के सहारा हो जाता है हमका। गदेला उदेला ले ही पेटी ओटी, कुछ ना है तो ये बगिये पेटिया धइ लेता बाऊ। का बताई भौजी, अब बियाह गवन हो गया है, अगर मलकिनिया हमार देख ले त बहुत बिगड़े। आए भैया, का हुआ जौन आटे रच के उन्ना प्रताप कइ लेवा करा, लड़किया बच्चा ले ही गरुआ आता ही पहुँचाए देबा, ठीक है, ना त बहुत केउ मिल जइहें तोहरी सब की नाय, मान ला तू ना सुनत हा के जान केहू औरई मिल जाए, ना मिले त जाबई करब, निकरित हइगे यही अब घरे से। पहले किस दिन ना रही, अब देख लेंगे हमका बहुत गरियइहें। जा भैया जा, अपने रास्ता के जान पहुँचिन जाई कौनो तरह।